इतना गर्मी भगवनवा कंचोदवा केहे बाटइ, बरस देता भगवान रच के, धान लगाए बाई, हमार धनवा त कम से कम हरियरा जाता है, तोहरे मौत में कीड़ा पड़ाई। बतावा तू, रच के बरस नाहीं सकता है, इतना अदरान बाया। ई भगवनवा बहुत दोखी बाटइ है। ओकर अधिया धान लगाए भगवान, ना कुछ होए त हम कहाँ से देबै? कहे बा हमें 20 बोरिया धान दिहू, अगली दाईं नापे रहा, आ ना होए त हमें उहो न दे। हे भगवान, हम का करी? हमरे दू जनी बाइन हन त एक काम नाय सुनतीन। भगवान जाने घरा में का जनी का इन्हन तैही मुनही, तैही मुनही, इन्हन घर में से निकरै नाय चाहती ना। खाली बस हमहीं के बहरे के रही, इज्जत तो बुढ़िया तय कर, बुढ़िया तय कर। हमरे रहा होतेन हमार बुढ़ऊ ना, त हमका बाहरे जाए न देतेन। आए का इनसे सभी सब खराब रहे, लेकिन अब का करी, सास भए के नाते इन्हन हमें उलए रहथिन हरदम। हैं? तनी बाहर खाल हमार पतोहिए बाइन न, छार बात कि हम का बताई। भगवान जाने, हे नारायण, ऐसन पतोह तू केहू के जिन दिहा। बतावा ले, अब का करी, इन्हन त एक कमवा नाय सुनतीन भगवान, हमार जियरा उबियाई गयो। हमार कैसे हम आपन दुख दर्द कही भगवान? अरे भौजी, पा लागी। आई गया, तब से निके रहा। अरे कैसे करत बाएं, आशीर्वाद देत हूँ। का करी देवर, हमार जीव बहुत पगलान बा जाना। हे भौजी, एक बात कही? कहा देवर। अगर जैसे हमार मेहरारू मर गई बे, अब ठीक ही बाटी है, तो हमार दिल का चाहत है? अब का जानी तोहार दिल का चाहत है, तू का चाहत है, हमें का पता? ई ना, जैसे मेहरारू ना हमरे उम्र में अकेल पड़ गई, तो हमार दिल का चाहत है? तोहार दिल चाहत होए कि हमें चार गो चैला मिले, और का चाहत होए? मारू तो ऊपर की कुल की। तब का चाहता? तोसे दिल की बात कही? कहा। भौजी बड़ी निक लगत है ते। हाँ, और जब से तू आई हो ना, भले पड़ोसी है, लेकिन घरे के का हमरे पवास के बताते भाग जग गई। अच्छा, मतलब जब से हमार डोला खटोला यहाँ उतरा गाँव में। पगली, जब से तोर पग पलाई है ना, स्वर्ग जन्नत लगत है। हाँ। साच कहूँ तोरे आवन से हमरे बुरा त न लगे? नहीं देवर, तू कहा। साच कहूँ तोरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी, अंगना में आई बहार भौजी। सुना, ए घर था भूतन का डेरा, जब से भया तुम्हारा पग फेरा, दुनिया बदल गई, हालत संभल गई, दुनिया बदल गई, हालत संभल गई। अरे अनधन के लागे भंडार भौजी, ए भौजी, भौजी, पूरा पवस्तवा तू भाग जगाए देहु। हे भौजी, जैसे हमार मेहरारू मर गई, हम अकेले है, ये उम्र में हमें का चाहत है? देवर, तू बतावा, दिल खोल के कहा, जौन जरूरत होए तो। ई ना, हमार दिल का मांगत, ना समझत हूँ। देवर, अब हम कैसे कौनो बात कही? जौन कहे को तू दिल खोल के कहा। कैसे कही पगली? तो कहा ना, कवन डर लाज बा? तोहार भैया बटबई नाहीं केहन घरे। भैया ना आए हैं ना? नहीं, परदेस बान। अब हमार मेहररुओ मर गई बे, तो हमार दिल का चाहत है? तही बता भौजी। मतलब कि तू हम पे, हाँ? मतलब कि तू हम पे राजी बाटा। तेरे प्यार में मैं मर जावां, तेरे नाम दिल कर जावां, हमें ना भुलाना भौजी, हमें ना भुलाना, वादा किया जो वादा करके निभाना, हमें ना भुलाना भौजी, दूर मत जाना। यह कहा चाहते भौजी रे। अगर हमरे वो पूछी फोन ओन करके तो हम का बताओ? का? कुछ ना देवर, ए ऐसे। अम्मा, हाँ। का बनाई? ई के अम्मा? ई हमार भौजी लागत है। तोहार भौजी ने तो कैसे तो सट के बतियावते हैं, नहीं गाना वाना गावत रहना का? के? हम सोची जोगी कौनो आयल हुए। नाही, नाही, कहत रहन कि देवर ऐसे जात आई थे ना, तो बैठ जात भौजी यही हमार। अच्छा। माल मेहरारू मर गई, अगर ऐसे अगर जेका बहिनू मानत, तो गाँव देश वाले सोचे कि देखा कर मेहरारू। अच्छा, मार बहिन माने थे? नाही पगलऊ, एके बात एक मतलब बता, छे हमार मेहरारू मर गई बे। अच्छा, मर गई तार मेहरारू? हाँ, तो जेकर अच्छा, तो ही बबऊ है? बबऊ हम है। अच्छा, तो ही रहरिया में पकड़ा लेला का हो, वो परवा के जौन उ रहल 16 साल के लड़किया? रहरिया में ना उखी पकड़ा, नहीं, हम, ओ, कहाँ उखी रहरी में हम कहाँ करे? आ हम लांछन लगावे? अरे, उ नाबालिग लड़की रहल, तो ही जेल काट के आल है ना? 16 साल। 16 साल? हाँ। आ तब वो बैठा छिनही ना छूटल। उ बात ना तने हमार बूढ़ो अम्मा कहिन ना, यही से हमरा डर लगला। अरे, हम ऐसा ना है, जनुक नहीं। उ हम ना रहे। पूरा सही बताए, का कहत रहना? उ सही, सही बताई दे। उ हम ना रहे, उ हमार चचोरा भाई रहा। अरे तोहर नाम बबऊ है, तो ही रहला। अरे मरी माई, हे सुन दुल्हनिया, ई का का हमसे कहे सा? का? जब तक हम तो ई बतिया जनते न रहे एकर करतबवा। हाँ। ई हमसे कहता कि अरे भौजी, हमार मन का कहता, हमार मन का कहता। मरानी का अब हम। हाँ? का कहता? कब्बे से ऐसे हमें, हम कुछ नाहीं बोले। तोरा शर्म ना लगल? जहाँ देखल मेहरारू त टेंट पेंट से ओकरा लगे आके सट जाला। अरे तोर पतोहिया कहाँ? सही बात, ऐसे कहा था। पतोहिया, अपने पतोहिया से जल कर ना, मनोरंजन वाली बात बतियावल करा। सुन ला, सही कहत है कि अगर हमार मेहरारू मर गई, जेकर बहिन मानब, तो हम सब गाँव वाले कहीं कि एकर सारे के मेहरारू मर गई, मेहरारू तार मानब। पतोहिया तोर शिकायत खुद बतियावत रह। अच्छा, अपने पतोहिया का करे अंधेरा में हाथ पकड़ लेला, खाना वाना लेके जाला त? ऊ हम कहे कैसे चली आओ। अच्छा, देख लो, अपने पतोहू का इज्जत ना करत है। अब हाँ, हेरत हेरत आवत होए ना। का जानी, अइबे करे। अउबे करे, हेरत हेरत आई हैं, यहाँ बैठा हैं। अच्छा, तो हम चलते हैं। काहे? ए बाबू, हाँ। बैठ जा। ले, महामाई ले, आई गई हेरत हेरत। को है? अपने बुढ़ऊ के कैसे छड़ुआ छोड़ले? घर दुआरिया करते हैं। कैसन बहनिया का छड़ुआ छोड़े हऊ? एहर आवी रे। छड़ुआ ना छूटल हम। हाँ। बहेला। बैलो ना छूटल हम। हाँ। ये हमार पतोह हुआ है। ई के ना काहे छोड़ ले हुआ, आया बहिनी। कौन बानी ले आई? अरे तो बहिनी लगाम का उ अपने बूढ़ा का रखल करा। हमार बूढ़ा हम अपने दुआरे बाई बहिनी। का बतियावत रहे? ई बतियात नहीं, रात जात रहे, कहाँ हे देवर, हम कहे का, कहाँ हम नहीं बोलाए हैं। ये अपने मन से आए सुन ले, कहाँ की हमार बूढ़ा ऐसा ना है, हमार ससुर के बरजला। पहले सुनबू, कहाँ की तोहार मेहरारू मर गई, हम कहे हाँ, कहाँ आवा जावा करता, अपन नंबर, कहाँ अपन नंबर दे देता। रानी मोरी, तू चुप रह तू। तोरा शरम लगा, तू नंबर मांगा, तू आई तो देखत है ना। हमार बूढ़ा मोबाइल ना चलावे, उनके कैसे कहा थे? अरे उनके भगवान कसम खाए कहते ये ससुर झूठ बोलत होए, कहाँ अपन नंबर दे दे, अब मिला जुला मार तो जूता हूँ मार। देखा, मारा ही आए है, देखा। जाना? हिन्ने बुलाए रहू। ए बेटा, तनी हियाँ आवत है। का भाई? ए, खून धाई के। बैठे, बैठे। हम बेटवा पतोह वाली, बतावा, हम इनका नंबर मांगत दे भाई। सुनत है, कहा तो कि तार माई, तोर बूढ़ा नंबर मांगत है, हम छेड़त है। कहो। आई बोलता। तू राजू बुढ़ाई दे, ये कुल करबा? माई हमें बुलाए कि जबरी छेड़त है। तू का हम पूछे थे करे माई? ए, नहीं बेटा, बुलाया? हम का करे, बुलाया? बोलाई। तो अपने माई पे भरोसा रहा। तोहार माँ कहाँ नंबर दे दे, ओकरे बाद हमरे माई के पास मोबाइल ही रहा, कहाँ फोनवा लगाए? पढ़े लिखे नहीं है। मोबाइल ले कतौ चोराए के धरा थी, समझे? तोहरे करे जवाब हमें बैठा के, सही बोल। हमें बैठा छेड़ा है। कैसे हाथ छोड़ा तू? आई देख ले पहले भी पतोही देख। मार दी माई, पहले बोला, बैठावा थी ना, और दुनिया में कुछ कैसे बोला, बोला, बैठा बहनी, तोरा शरम नहीं लगत है? बड़ी लाज शरम वाली काली के डोला में से उठा खटोला। तू परसों का आइल हो, हमसे पहले का आइल हो ना, लेकिन का से अपने घरे में अच्छा, बैठाए हैं, तब सट के बैठा है कि हमरे कुकुर काटे बे। तोहरा घरे में बुढ़ा गइले नहीं, अपने दुआरे के बैठा हाँ, तो बैठा है, तब बैठा। आखिर क्यों जात रहे, मनई बैठ जात, कहते भागता ही ऐसे। सुना, रह जा, जैसे रंग से बैठा रहे, वैसे रंग से उठ गए, वैसे रंग से चला गए। जो फुकौना आया मत यहाँ। आज के बाद बुढ़ा बोलाया मत, ठीक है ने? अरे जा तू, तोहरे लाज ना लगत, बड़ी बुढ़ा वाली हमरे लगी, तोरे शरम ना लगत, जो भतारे भेज के कलकत्ता यहाँ गुलछर्रा लूटत हमरे बुढ़वा का बहुत बोल ना सकत है। तू देखे रहू हमरे माई के। हंसा जिन, ठीक बा, शर्मा जिन हमसे। अब हमरे तुमसे हम पटे वाला हमरे बेटा हुआ से तू क्या पटावा, तो ही रह गला, जिनके पटावा तुमसे हम पटे वाला ना है। ऐसे, ऐसे करते हो, ऐसे, ऐसे करते हो। हमें लागत है बुढ़वा नहीं, ये बा कहाँ इसे? बेलस लेके, लेके, बेलस, बेलस। ये वाला तो पतोहिया के रख ले, तब ताई पतोह रखना हवाई की है। कैसा हमारा बुढ़वा के बड़ा लोगन ले जेठौतवा बहू आई गई, जेठौतवा बहू आई गई। अब बुढ़वा के, तार बुढ़वा का, अच्छा, ये सही से बता, अपने पतोहिया के रख ले का? के कहत रहा बहिनी? जुतिया के रख ले का? अरे तू तो अलग रहलू, तू का जानबू? उ जुतिया के रख ले। का रे? तो तोर बुढ़वा तोर रख ले का बहिनी? देखा तो। देखत है ना? अरे वो अपने, ओकर बुढ़वा न जाके ये छिनरपन करत है। बाबू हमार कलकत्ता गए हैं, कमात हैं, नहीं कहाँ से आ जाए? तब अच्छा, जब तहार बाबू कलकत्ता गल हवन त अच्छा, तू जाबू का हमरे बाबू के लगा? हाँ, जा, चली, जा, दोनों देवरानी जेठानी बड़ी छछनी है। हाँ, चला, ठीक बा, फ्लाइट टिकट निकलवा देते, फ्लाइट से। अरे नहीं, तोहरे बाबू के का करे, जा, हमरा मनई ना तोहरे बाबू ठीक, रुका, हम टिकट निकलवावत है, जा हमरे बाबू के लगे। बाबू से बतलात है, रुका। जा, बतिया ले बाबू से। इन्हें ना पैसा के, पैसा के। हाँ, ऐसा ही एकर बुढ़ावा, ऐसा ही इन्हन देवरान जेठान कुल, कुल वैसा ही हैं। चलो, ठीक है, तू अपने घरे जा। तब देखा ना, तू जा, ना तो बोलौलू है। अरे, जा, जा, जा। हाथ मार के बोलौलू। हाँ, हाँ, जो, जो, हाथ मार के बोलौलू। ई जेठौतवा बाबू बहुत आगे बा। आ, ओकरे आदमी, ओकरे आदमी एकर रखे बा। कुल ऐसे, आ, सुना पहले अम्मा, आज से ना, अब उ दुआरे आओ, बैठा मत देवल कहीं। अरे दुल्हन, हम बैठी रह जाने, अब हम तो बहुत तनी कम सजल बजल करा, सज बज के लाली लिपस्टिक लगाई, तो कब बेटहना तोरे पर ना गिरी, बूढ़ तो गिरी जाथन, बेटहना के बतिया छोड़ा। हम जाते गरम चला बूढ़ ऐसे नदी गाड़े मरत हन, गिरे परे मर जाए, आए? हम तो कहते हैजा आ जाए उन्हन के, का करे उन्हन मरत हन फूका उन्हें। हमरा दुआरे जिन कौनो आवा करे, मरे के रहा करे ते।